ये। मर भगोड़ा रे। भगोड़ा हमार चाही। भगोड़ा दा। पहले अरिया नहीं, आज हत्या कर दे। चली बर्तन कुर्सन माज ली। केतनो माजत रहा, केतनो करत रहा ने, तबो सास ससुर नेकी ना माने ने कि हाँ, बड़की पतोह केतनो करत है। चार दिन के लिए अगर देवरान आ जाए ने, ऐसन आछो आछो करियन ने कि जेतना करल धरल है, कुल माटी मिलाए देने। ते का कैले हई, ते का उबरले हई, दूसर केउ ना उबरले, एलन उबार देती। बुढ़वा गल हउवन, कब जला खेते सबेरे के, अब हमसे बता खाना पानी ना बनल हउए। काली साड़ी ले ला राजा जी, बदन में छिपी जाए, नैहरे में पहिनी त माई मोरी बरजे, नैहरे में पहिरी त माई मोरी बरजे। अरे ससुरे में पहिरी ससुइया जर बुताए, काली साड़ी ले ला राजा जी, बदन में छिपी जाए, काली साड़ी ले ला हाँ, काली साड़ी ले ला करिया, तू करिया खाओ, कारी साड़ी पहिने आओ, नीक लगबो। ए बाऊ, नेचुरल ब्यूटी है, ठीक है ने? अरे तोहर से करा कैसे ना, वहाँ बर्तन माजत है। बाऊ, राती आलू पूरी खा ले, संड मंड होए गल, बहुत गैस बनौले रहे, तब हम बहुत समय लग गले। कहे कि राहे त मार असर घसर पैबू, सब्जी पूरी देश जना आँखी देखे ना आऊ, नैहरे त कुछ पौतू हइये ना आई आऊ, यहाँ कुल एड़ बेड़ ए बाऊ, तुहां कुछ भी हो जाला, हमरे माई बाप के मत पहुंचल कर, ठीक है? चाहे नीक है, चाहे खराब, इतना पाल पोस के इतना बड़ी कइ देने, अब तोरे घरे दे देने, तो तू जिंदगी भर ताना मरबा हमके? ताना न मरही, उहे निहाल लाई आलू खात रहू, यहाँ पावत हऊ, असर घसर, कतौ पनीर, कतौ मुर्गा, कतौ मछरी, खाए का करे लेके आवत है पनीर मुर्गा? अपने घरे से नैहरे से बन ठन के आ लाली, यहीं आके दुबराए जाती, तोरे कचाहिन से अब। कचाहिन से देखा था तो पहले कुछ बनाए है कि ना था? ओहू से जा पूछ ला, वो पलंग तोड़ के सुतल है, ओहू से जा पूछा राधिकवा से, खाली हमरे के काव काव करल आए के? अरे तू अब हाँ कई दिन खाओ बेचारी नहीं आई। आय हाय, बहिन उ लड़का है ना, बहिन उ तो दूध पियत है, हम तो सयान होइ गइली ने। हमरो उतार लाली है, तो केतना हमें बूढ़ा बूढ़ा केतना खिसियौले रहला। अपने घर कई के ना आली, हमहू करत रहली, हमरो उतना ज्ञान ना रहा है, ठीक है, लेकिन करवावत रहल तो ना लोग तो उस जा करवाओ खेती बाड़ी में, खाली तो हमरे खेती बाड़ी जाए हो भाई, साल 2 साल हो जाए, जाए हो। हाँ, 10 साल हो जाए, दू चार ठे लड़का हो जाए तब लेके जा। बना है कि ना तक? हाँ, रतिया के आलू पूरी है, चटनी है, वो जा खाइला। मतलब वह बस हम सुबेरे 4 बजे कुर्सवा खेते में गए, तो और ये भाई दोपहरिया बर्तन माजे बैठी हो तू। उ तो रोज के नियम है, सवेरे जाई। का कही, हम तो हार गई, एकदम परेशान हो गए तुमसे सब। तू तो ऐसा न, हम सारी परेशानी खाली ज्योतिया से हुआ, जैसे मालूम देता ने कि कुल हम ही गलत है, सब सही हो गए। इतना तो हमार भतार ना खाली, जितना तू हमके ताना मेहना मार ले जाला बाऊ। चल, माजा आपन, माजा देखे, बनाओ दोपहरिया तक। हाँ, बनाई। बनावा। बनाई, जा। बनावा हो। हाँ, जा। खाली मुँह जबरिया बस। लोलार न रहा न, ठेकानो ना लगला ससुरे में। लोलार रहा बहुत जरूरी रहाला। दिमाग खराब। जल्दी जल्दी माज ले। कट करो। आज के चलत ही सुतब। एक जने हैं, कतो खेलत होइहैं, बैट बॉल। अरे काजल! हाँ, ई बताओ कैसन भौजी, तो आठ दिन पे दिन बर्तनवा बहुत कम होल जात हो। का कम होल जात है, जौन उहे माजत ही बाजी। देखो तो बुढ़वा सवेरे सवेरे कचाइन के दे रानी ने, रोज खैले बिना कचाइन। इसका परथनिया रोटी पोई के दात, कई पनिया लिट्टी पोई के दे, जब पतिलवार पोई के दे, कई गुदगर पोई के दे, हमरे दाते कुचात ना, बड़ा छई हो गए, बुढ़िया निपट गए, इनकर बेला ना होई का कभो। उ ना करतिन का? के? राधिका भौजी। कहे ने कि अब उ लड़का ह, बड़का बड़का बतावा बहिनी, बियाह होइ गइल, सियान सियान होइ गइल, लड़का है। अच्छा, ये बताओ, बुढ़ा जइहैं तबो लड़किया नहीं है? बुढ़वा के जानतू ना, बुढ़वा बहुत लालची है ने। बुढ़वा तनकी लेके, कुछ लेके आइल है ना, ओकरे बहुत लालच है बुढ़वा के। अगर हम कह दे कि राधिका ई करा, बुढ़वा गब्द जाए छोड़ के अपने बटोरे झारे लगे। अब मुर्गा बोले त हमें बुढ़िया बुढ़वा जगा दे, और ओके बटोरे ना लगे, बहुत दूबर पातर हिया करी न दिन पे दिन। समय आए त अरे बहिनी, समय कहिया आई? हाँ? कहिया समय है, जब बुढ़ा जइहैं तब? ये रानी बर्तन माजे और माई ठीक है बहिनी? हाँ, सब ठीक है। उहे देखली हमके कैसन भौजी बड़ा दिन पे दिन अकेले उहे देखत हईला। ये भगोला वाला काली माज ली। अच्छा, तब कौनो काम ना करतीन? करे चाहे जिन करे रानी, का करे के दाजा करे, हमसे जौन हो सकल तौन करीला। जा दा भौजी, तू बड़ी हऊ ने, अगर तू ना करबू तो सब ये कहे कि देखा बड़की ओकर जोड़ मिलावत है। समाज इतना गलत है ने, बड़की कितनो करत रही है ने, ओकर नेकी ना माने, हमेशा तो हम ही कम रही, नम हो जा बहिनी, बड़ जेठू नम हो जा, कुल कैले के बावजूद बहिनी नम हो जा। बाकी ई बात गलत हउए, केतना बड़की नम करी। बात सही है बहिनी। चला ये भगोला उगोला जात रही। चला ठीक हो, माज ला, हम चले तनी अपने घरे। चला ठीक है, जा। एक काम करी, पहले रख दे जाए के दूध, अरे दूध अगर बिलार पी गए ना तो बुढ़वा में जियत ना छोड़ी। पहले दूध जाए रख दे। अरे हमरी माई, इतना बड़ा भगोलवे रहल, हमरे घरे ते इतनी नन्ही भगोला हउए। अगर भगोलवा हम लियाइब त अगर एतना चावल डालब तबो एतना भरभराए के होइ जाई। अरे, नइको जने बैठल हइन का राधिका भौजी? चल थी ओनहु के चढ़ाइब, ओनहु के शादी भल नया नया, ढेर के बर्तन उर्तन कुल, ढेर के बड़का बड़का भगोला उगोला होई, जात ही महू। का रे? ए! अरे, जब देखा तब सोवत रहत है, आय? अब मारबे केहू नहीं ना, उलट जाबा। का हो? मारबा खटियो चफन जाबू। आए है तुम्हें चफनावे? आइ गया मैच खेल के चिल्लात है या तू हमें? मैच, खाना पीना बनाया है कुछ ना? खाना पीना बनाया है कि कुछ नहीं? जाता काहे ना देख लेता। हाँ, दिन भर जब देखा तब सोते रहत है, कौनो काम धाम बा तोरे? हाँ, नहीं तो हित करला। हाँ, करी ला। तू करला, तोहार बाऊ करन है। हाँ, बाऊ ला, कथम ने लिया है ते के? करे ने लिया है कि बाऊ माई करी हैं? हाँ, तो दिन रात ना करब हम, जाना हमहू मनई है। मनई है। हैं। बर्तन उर्तन माज ले, खाना पीना देख ले, खाए, भूख ला बहुत तेज। जा निकाल खाए ले, जाना। आए हैं घूम के, ता आए हैं हमसे खाना मांगे। अरे हम जात हैं। जाता है निकाल खा लेता, घूम लेता तो है, घूमे बदे नाई कहा पड़त, खाना निकाले बदे तो आधा खाना मांगत है तू हमसे। अरे निकाल दे। निकाल दे। चला हटा, हमें बर्तन माजे जाती, बर्तन माजे। हाँ। हाँ, सोए गए, हमरे निदौनी आया ना, बार बार सोई जाबे। एक ठे तोहार बाप ना जिए देता ना, एक ठे तू मरत रहत है। बाप के ऊपर चढ़े जिन। नहीं तो काऊ कई लेबा। ए, बाबू, बाबू। ए, कैसन ते बाबू के ऊपर जाते रह करे? हैं? कैसे जा बाबू के नहीं थे? तो आया। अच्छा, हम आई चिल्ला, एक तू चिल्ला, हम एक चिल्ला, मैं मैच खेल के आए हैं, खाना खिन निकाल खाए ना पावत हन का? अरे राम, तू सब हाथे गोड़े मेहंदी लगाए हो, दे ना सकतू। नहीं तो तोहरे हाथे मेहंदी लग गए बा। अच्छा, हम निकाल के दे? चल हटा। सुन पहले, हम निकाल के दे? का सुनी? हाँ, निकाल के दा। बेटवा तक्का चक्कर नाय मना करता कि मैच खेले जात बा। अरे, अब तो हो करी कि नाय लगो कुतरा हवा है। का ओकरी के नाय? हाँ। ओकर त हमार दाज ना मिलाए, बताए। जैसे उ करियई ना, लड़त रहत हमेशा, ओकर चाल चलन तोहरा उहे पकड़े जात हौ दिन पर दिन तू। तोहे लोगन एक्सीलेटर दबाए रहा था, बताए देत हई। अच्छा, हम दबाए हई। तब हम का दबाए? कबाओ? हाँ, इतना कहा था कि अपने बाप से, बाप के ऊपर चढ़त है, हाँ? बापा के ऊपर चढ़त है? हाँ। अरे नाही बहिनी, हाँ। ई बतावा, मैच दिन भर खेलत है, हाँ। खाना ना निकाल के खाए पावत काहे ना है? निकाल के खाए पावत है? सही बात है। सुन ला। नहीं, सही बात है। मतलब तहूँ करे से बोलत है का ते? अरे छोट भौजाई हम बोलब ना। अच्छा, ये सिखा बहिनी, तहूँ जाबू घरे तोरे काम दी। छोट भौजाई है। अरे इनकर सबके मन का बताई, हम तो उ सार रामलाल से परेशान है। ये भेज देन हमरे यहाँ लेके जा, हमार बिटिया बड़ी नीक है। हाँ, नीक तो है ये है, तब का तोहरे मत। हाँ, अरे ए भौजी, कायम तू नीक हऊ हो। लोलवा ही खाली चलत हउए, लोले कुचाई जा सही हो जाए। हाँ, तू और तोहार बेटवा ठीक है ने। हाँ। का बोल बड़का बाबू? का भाई, काहे ना, जब से आए ना, आधा तो हमार आत्मा खत्म कर देते ना, ले जाती ना आधा। अब बड़की भौजी? अरे, ओकर त पूछ जिन। काहे? ई नंबर 1, नंबर 2 हो तो नंबर 1 हो। तब अब का लेबा, नंबर 1, नंबर 2? अरे, 2 में कौन कुल चीज ये तो रहे चाहे 2 इन 1 में। हाँ। खाली लड़ाई झगड़ाई मार कराई बिना है। ठीक है, तहूँ बहुत बोलत रहला ना, हमार पतोह इहाँ देखाई तो देखावा ना। देखावा? का देखाई, हम तो एकदम परेशान हो गए रहने से। ए बाबू। हाँ? आउ देखा तो सूरज चच्चा बुलाएन है, जा तनी देखा काहे बदे बुलावत है। का कहा, के था बिना वो हमें बोला? अरे हाँ, हम आउस का रहन, हम भुलाए गए, जा देखा बुलावत रहन। अब माज के बता दे, खाना वाना निकाल दे हो क्या अभी? निकाल दे भाई। अरे बहिनी, ई बुढ़वा एकदम मार जियल। बैठ जा भौजी। एक तो इतना काम झउआ भर के पड़ा रहत है, दिना रात एक सवेरे से उठा, झाड़ू, बर्तन, पोछा करत करत एकदम शरीर एकदम दुखाए लगत है हमार। अच्छा ए भौजी। का हो? तोर नैहरे से बर्तन वर्तन ना मिलल बा? काहे बहिनी, एस काहे कहत हऊ? नाही, हम कहीं सुनली है ना, तब हम कहीं भौजी से पूछी। अच्छा। हमरे बियाहे में काव काव नाहीं मिला बाटे, बर्तन, फ्रिज, कूलर, कुल मिला बाटे। तू बर्तने की बात करत बाटी। बाकी ते बड़का बाबू कुछ कहत रहलन, तब हम कहीं पूछी भौजी से एक बेरी। काव कहत रहन बड़का बाबू? उहे कहत रहन, ऐसे बड़कियौ निकल गए, ऐसे छोटकियौ निकल गए। हम कहे, का छोटकी निकल गई? कहे, "अरे, ई सामान लेके आइल बा, घमंड बा, उ ना लेके आइल रहिल, तोके हम बोलत रहे, तुहौ बोलत रहिल।" मार आपस में मार चढ़ावत रहन है। अच्छा, त बाबू गाँव गाँव जाए के बाँटत हैं? तब का? ये हमार बुराई करन है? तब का, तोहरे मुँह में खाली मीठा मीठा बोलत हैं। हाँ? देखबू तो, देखाई तो के बर्तन कितना बा हमरे? लेके आवा। जा लेके आवा। अगर नहुक बड़ा कराए ना, त नहुक कख गायबे कइ देबा हमें लेके। हाय देखा, अरे इतना बर्तन बाटे। अरे इतना बड़ा बड़ा बर्तन रखा हो तू? तब का ने? कौन चीज के कमी बा हमरे? बतावा, कुकर है, करैया, प्लेट, कुल। अबहीं ना आधा बर्तन तो घरे में रखा बाटे। अच्छा, तोहरे बियाह में बहुत बर्तन मिलल रहल। तब का, हमरे बियाह में मजे के बर्तन रखा बा, बक्सा में पूरा बर्तन है, बर्तन लगा बाटा। उ का है ना, बर्तनवा ए मारे नहीं निकाली, जितना निकालब उतना ही जुट्ठा होई। सही कहत भौजी। अच्छा, अपने घर अकेले रहलू का तू? कवन घरा? अरे, अपने नैहरवा। हाँ, नाही, हमरे एक छोट भाई हैं, एक हम हई, बस अब केहू ना बा। अच्छा। मम्मी बाबू हैं हमरे। ओ ना, हमार का मतलब लड़की में तू ही अकेले रहू का? हाँ। तबे इतना ढेर के समनिया पइले हऊ तू। कहत है ना बहिनी, का? हमरे बहुत लेट होता, अब्बा आ जइहें तो बहुत गरियाइहें और यही। हाँ। हम जात ही बर्तन धोए ना, बाद में। ठीक बा, जा। अच्छे। चलत है, यह उनकर कुकरवा महू चोराइ के लेके चल जाब। चला, दाल बनाई। कुंभकर्ण के माई सुत्तल हन, बहुत बर्तन घमंड करत हन, हमरे इतना बर्तन है, इतना बर्तन है। एक काम करते हैं, इनकर बड़का भगोड़ा चोराइ के लेके, एमे बनाई भात ढेर के, एमे बनाई दाल। भौजी, सोइन का हे भौजी? का? अरे बाऊ कहने हम मुर्गा लियावत हैं। बैठ के बोला, सुनात ना। बाऊ कहने मुर्गा लियावत हैं, कहन भौजी कह दे चावल डाल दई हैं। बाकी आज दुपहरिया सुपहरिया मुर्गी मुर्गा लेके आवत हूँ, दिमाग खराब करत है। रात में पूड़ी खैले रहले तौने पे। अरे लियावे दे ना। मैं सुत ले था। अरे कि लेट होत, बाऊ कहन तुरंते फोन लगाए, धड़धड़ा धड़धड़ा फोन टिनटिनावत हैं। हम जात ही बना के का व्यवस्था कर दे। एकदम जीव के जरा ने, एन्ने बाप बेटवा तीनों चारों मिला कह देना, कचाही ने काली जाके छोटकी ओरी खा ले घोटले ना इनके हई जाता मन धरे। हाँ, चलो ठीक बा, वाला भात डाल देबे। मार, मार, मार। बर्तनवा? कुकुर सुतल। बर्तनवा हमार का भइले? बर्तन, हाँ। अरे हमारी माई रे, हाँ, हमरे देख ला छोटकी के, वही दिन हम बर्तन मांगत रहले, तो माजत रहे, भगोला मांगले, तो भगोला ना देखले, देख माई हमार भगोला चोरा ले गनी। अरे मोरी माई, उतना बड़ा हमार भगोला 750 के, और इनका वही लथिया लथिया इनका प्राण काट ले, तबे इनके समझ में आई, भगोली ना भगोला, अब बूढ़ो कंचोदा बताई ले, भात ना घंटा खिया देवे इनको हमार भगोला। बढ़िया, बहुत दोनों जने लड़त रहे आपस में, अब तो औरो लड़िहें। अरे का बहिनी? का भैया? कैसन बर्तन ले जात, मांगे जात हो, का कहता हूँ? नहीं, उ लेवारे थे, लेवारे। अच्छा, लेवारे जात हऊ? हाँ। हम सोचे मांगे जात हऊ। नहीं भैया, चला। ठीक। अरे छिनारी के, कुकरा तो भुलाई गए। लाई के आई पहिले। अरे मोरी माई, खटिया खड़ी बिस्तरा गोल। ए कुकरवा, ए बाऊ, बाऊ हो। का रे? हियाँ आवा। अरे का चलात रहत त सोत बैठत हमेशा। अरे कुकरवा यहीं धइ गए रहे, बर्तनवा माजे, कुकरवा मिलता ही ना है। कुकरवा भगा का बहिनी, तार निकल गया था। तोहरे डर से भाग गए होए। अरे, अरे भाई, एक तो दुपहरिया कई तरह का सोई तो ना, तो कुछ ना कुछ हैरान है। का रे? का है तू हरदम चिल्लात रहत है? का भाई कुकर हराई के बाटे, कहाँ बाटे बतावा? भौजी कई का है चावल डाले विदा। हैं? हाँ। अरे सर, यहाँ भूख मारी आती लटकी जाता। सोई रहन त का करी हम? तो सोए त उठाए त बहन कहरत करत कैसे उठी नहीं गई न का है? चावल डाले चाहे रोटी बनावा, ई बताओ हमार कुकर हराई के भाई, यहाँ दिमाग खराब रोटी बनावे के तो है। हम भाभी कई का है चावल विदा। देखा ना, पगलान है या, ई हमार कुकर हेरान गए बा। कतौ त रखे हो वो कुकर और का? ये बाऊ पूछा था, कहो बाऊ का बा, देखा ए बाऊ, हमार भगोला का, हमार भगोला कैसे लेके लिए तोर हिम्मत कैसे? हे जना, जा दिन जा ना। हमार भगोला निकाल, बाऊ निकाल, भगोला। कहाँ से निकाले बाऊ? कहाँ से निकाले? ए चटनिया हमार लेके चली अरे तोर हिम्मत है, ओइ दिन गइली, आग कैली है, हमार भगोला चोरा के तोर ढीड़ा ना भरे। अरे, हम का करे जाई रे तोर? भाई, दू भगोना उठावे। अरे, करा भिखारी निया कमाई है, ताई भिखारी ने रे, ताई भिखारी, ताई चोटिन रे। अरे, भैया, जब आए ना, वो वहाँ तो, जब खाबा, मुर्गा भात खाबा, तू भगवती लगा निकाल रे हमार का। का भै? ताई निकाल, अरे, जो हमार कुकर ले, तू का? तू का बिचवा में हो ना? भगोला। ये बताइए। हे, हे बाबू, हे बाबू, का हैरान भौजी? कुकर हैरान बाई हमार। हैरान नहीं बाई, ये चोराई के ले गई। अरे चोरौली रे, कैसे कहा? हट जाओ, हट, हट, हट। का भौजी? जिन बोला समझला ना, हाँ। अरे। कैसा ढकेला तारा था बड़की, बात के सुन बड़की भौजी। पहलवान भैया है, का? कहा थे बाबू, बहुत भैया हमार भगोला, तू चुप रहता, का बीच में बोलत है? भगोला हमार निकरावा, ये ना बोलत है। क्या ना बोलत है? तो के? चोकरत हऊ। हाँ, तो भगोला निकाल, अगर चोकरे में बड़ी लाज है ना, तो भगोला आसिर को निकाल दे। का हो रे भगोला करे घरे? भौजी। का भौजी? चुप। का भौजी? ए बाबू, भगोला दा हमार। हमार भगोला दा। तोहार भगोला हम अपने माई के यहाँ दइया है। तोहार माई का तीन रथरी करेगा लाला अपने माई के? तोहरा माई के दइया है। ए बाबू, ज्यादा जिन बोला। ए पतरकी। हमार बात सुन। भगोला बोल निकाल। मटकी। ना निकारब। भगोना निकाल बाबू। हमें ना पता तोहार भगोनी भगोना, जानू, हमार कुकर लाई के कागज दई। आ, तोहार कुकर उड़ गल का, सीटी लगा के रखे, भाव खाए गलन के ढीड़ा मार रहे, भात चाहलन के। बतिया मार, कहा थी का बतावा, हट जाएंगे से जा तू। दा हमार। भाई, बता रहा का बात? सुन ला लोग, सुन ला, काऊ कहा था इनका भाई से? कहा हो, का कहा? कुछ ना कहते, कुछ ना, कह ले झगड़ा। करो नहीं, झगड़ा करब। भौजी करे भाई, कुछ ना, कुछ ना, बताओ, का कहा है? कुछ ना, कह ले झगड़ा तब बताई। हाँ, कर रे झगड़ा। बताओ। नहीं तो ये झगड़ा अरे, हमारे झगड़ा ना, झगड़ा बाबू खियाना है। अरे, तो बड़ी तो करे दा, करे दा, झगड़ा करे। का करबू बतावा? का निकाल करबू? भगोला। काहे निकारी भगोला? ये ढकोरा पकड़ के रहो, लड़ा दे, तड़ाक दे। हाँ, हाँ, लड़ा दे, पकड़ के जाने रहू। अरे, तनी गाँव हुआ समझवा का कहे कि दूध कंजर पतोह हुआ, इन्हें घरे मार कौन कंजर का हो, केकर घरे कंजर पना ना होत हो गए। कौआ हकनी होई गए एकदम तू। का थे हमार भगोला दे दा। एक तो हमार 2000 के कुकर, बा हो लग गए चोराए ले है। 2000 के, 2 कौड़ी का कुकर। ऊपर से तनतनानी आई ना, हमार भगोनवा का भाई? हैं? इनकर भगोनवा हमारे मुँह में बा। हाँ? निकाल। अरे, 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 का रे, कैसे हल्ला बे, का बे? ए भैया, तोहर मेहरारू हमार भगोला चोराइ के रहे, तोहर बाऊ कुकर खाइ गेल हुअन। पागल हो का भौजी, माँ मेहरारू चोर थोड़ी है। ना, ये चोर ना तोहर मेहरारू। ओए दिन गल रहे भगोला हमार देखल ना, तबे कहा हमें भात डाले के दे, हमने कहे बचावा, कई दिन बचाइबू भगोला। ए देखा भौजी, बोला वोला जिन, तोके हम अच्छी तरह जानत है। का जानत है? इतना बड़ा रहला, हगत मुतत रहा, भौजिया से इतना बड़ा कहनी, ठीक है, मेहरी का जिन बोला। ए, तू लेके आ जाओ अपने माई के यहाँ से ना, भाई ने। पाल पोस करा माई के यहाँ से अपने लेके। तो सबसे बड़ा जल्लाद कोढ़ी है, या बता देती। कोढ़ी हाथ कहाँ था? अब चली जाओ यहाँ से। जा, जा घरे जा, हमार भगोला चाही, हमार भगोला यहाँ थोड़ी चुरा अरे, मारे से तोने, हम सो, ए, अरे! भगोला चाही। अरे, थोड़ा उतर ना, तू का लखा भगोला चाही। ए, सर भाई, ई पहलवान भाई, भाई। अरे, छोड़। छुट्टी थोड़ी है, हमार मेहरारू चुराए है। भगोला दे दा हमार। ए, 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 ए। हमार भगोला दे। भगोला हमार चाही। भगोला दा। पहले नहीं, आज हत्या कर दे। ये है। ओए, हमरे ये का भौजी, सुन ला, सुन ला, का भौजी भाई? नहीं मारत हैं। का भौजी? काहे तू चोरा के ले गेलू भगोलवा? हम कहाँ चोरा? आय बाऊ, आय, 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 अरे बाऊ। हम चोर है तर। अरे बाऊ, छोड़ा। कैसा कर लिया, कर लिया, मारत है यार। आज इन्हें मेहरारू झगड़ा करे हैं। ये मती कब का बाऊ कहा थे, बाऊ जाना थे, जाना थे, बताते ना है। हमेशा ढकेले चली जा तो भौजी, अब तू यहाँ रह जा, तुम्हारी कुछ झगड़ा लगाए। वो मेहरारू, बकचोद, बकचोद हऊ का? आय? ऐसा मनवा देखा तो मारा शांति समझ कहाँ ले गेलू भगोलाओ? अरे भौजी, हम कहाँ ले गए? देखे रे रसम तो बस कहत भौजी चुप रहा, बतावत है, बतावत। अरे, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। भगोला काहे ले गेली, काहे बिना? अरे ना ले गेले हम जानू। बताओ काहे ले गेली भगोला? बताई कहाँ ले गेला, पहले छोड़ा तो बताओ। तो बताइन बतिया। बता। देखा मार मार बिगाड़ तू। हाँ बोल, बोल काहे भगोला ले गेली? बताओ थी ने। हाँ, ए बहिनी, चाउर डाले गए रहे का अपने घरे? हाँ, बनावे भी ना, हम कहीं बनावे कन कराल चाउर, हम कहीं हम ही बनाए दे। अच्छा। कुकर भगोला दू ना। हम कहीं हमें दाल बना दे, हमें भात बना दे। हाँ, तो लग जा, लग जा, आए ना, ना लग जा। पागल है का तू? चोरी करे सीख ले हुए नी? नहीं, कहाँ चोरी कैली? हम तो ले जा, ना, भगोला ला, जा सीधे घरे नापा अपन। ये काय के सिखौले रहे? के सिखौले रहे? सिखौले क्या ना रहली, तो भैया मिले लगे, हमसे पूछे लगल, हम कहे कि मैं जाती दाल बनाए, मैं भात बनाए, का भैया मिला ला, ला, मिलत रही है तो भौजी हम कब तो बनाए के लेके आवत ना रहे, लेके जो, ले। तोहार दिमाग सही हउवे? तू चोरी कर, तोहार माई बाप सिखौले हुए, ये संस्कार देले हुए? का भइला, झगड़ा भइला, झंझट भइला, का भइला तोहरे घर, काहे भगोला चोरा के ले गेलू तू? उ बताए ना, हमार भगोलवा छोट भेल, हम कहे तब तनी तोहार ले ले। देखला बाबू, देखला? देखा? देखा का, अब तो, अब तो कुल होई अरे गया ना। बहू का देखा? तब तो मार युद्ध फाने बुढ़वा के जान ले। बात सुनता ही ना। हाँ? चला ठीक, हम जात ही। हे, रुका, अबहिन बाकी बात है। का पहले ये बतावा, घरे में आवल हमरे आग लगा देवलू। का आग लगाए है हो? काहे कुकरवा हमार लेके गइल रही रे? हम तू ही तो कहत रहो कि देखा हमरे ढेर के सबेरे आइला हमरे के यहाँ। हाँ, हमरे ढेर के बर्तन है तो बाटे बदे है ना, तोके दे देबे, हाँ। तू ही तो कहलो हमार पूरा पेटी भरल है। सबेरे आइला हमरे के यहाँ, कहत है कि तोरे बहुत बड़ा, बड़ा बर्तन है। बहुत ज्यादा। चुप रहो। हाँ, का सबेरे बाबू आइला, हम बर्तन माजत रहली है, कहत, "भौजी, का करत हो?" हम बाबू ना, हम आज उसके भगोला रखे, ओकर बाद इंदर गने जगह ना भगोला पता न कब चोटिनिया चुराए ले गेली हमार। नहीं, बाबू ले गेल, तब तक आऊ मार कर कर हाथ केस लागे जना। देख भैया, इंदर बाबू कहने भगोला हम खाए गेली, तो हम ऐसे गट्टा डाल के निकाले अरे, हम, बाबू, हम होत बतावत रहे, रुको, चुप रहा, चुप रहा, क्यों मार दे? भाई, पहलवान भाई। झगड़ा करे तू। जब हम तोसे कहली बोलत काहे ना कुछ, काहे कुछ ना कहा दी, कुछ ना। अरे तुसे अपने में मार झूठी झूठा करे तो का बोली? जा बाबू जाती मछली भात बना के लेके आओ। हाँ, जा, जा सीधे ना। लेके जा। चल इंदर चल बनावल जा हमने। चला। रहा मेहरारू घर से मेहर बसऊ। अरे रहम ना, सोचे में नहीं बुत का करब? जाए दे भाई, ओकरे मुँहे जिन लगा करे, ओके जानता ही है कौन कैसन हो। अरे हम जानत है अच्छी जो रहे, जो तो हम कुछ आ तहूँ दुआरे सुता करा ना, घरे में घुसुर जाल करी। अरे का दुआरे हम दुआरे रखा दुआरे रखा रही। ले जाओ। नहीं, रखौबा नहीं।